बोला। इनकर जबरदस्ती बा, राशन हमका चाही, चाहे कैसे करा। बिल्कुल। तो कोटेदार, राशन हमारे लड़के राशन, हमारे हिस्सा हुआँ से आधा। राशन जब बटे लागा करे, सूचना मिल जावा करे कि आके आपे लइ जावा करा, अब 8 दिन राशन ना बटे। हम कहते कैसे ना बटे 8? हियाँ 10-10 दिन बाँटा था, 8-8 दिन बाँटा था। 10-10 दिन हमारे ससुरारी में राशन लइ जाते हैं, 10-10 दिन, बताओ। हम कहत है सबके अलग अलग नियम बा। तोहरे खिए का अपने नियम बनाई बाटे। हमारे खिया जितना राशन आए, उतना हम दे पाओ। तू जितना बेचत है ना, सब पता लागत है। लइ जाके केवारी दुकान पे धरत है, कोयारी गड़वारा बनिया खिए धई चलावत है, हमका सब पता नहीं लागत है, टेम्पू लद लद जात है दुआरे से। झूठ है, अफवाह जिन उड़ावा। अफवाह ना, आज सारा राशन तू खा ले, जा कंप्लेन कह दिया, वहीं जा कह दिया। इनका जबरदस्ती बा, नहीं चलावे। हम कहते हैं कंप्लेन वाली बात क्या है, ये सोच के है तू सब? जा हमरे पर कंप्लेन कर दे। हाँ, बेच के अघाइन क्या है? हाँ, जा। बेच के अघा नहीं है। अघा तो हवा है, आज राशन चाहिए बस। हम कहते हैं राशन ना आया है, देबे कहाँ से? तू अपने घरे से दे। अपने घर से के कोटेदार दे हो, हम देई। हमका सरकार देत है का हमारा राशन कार्ड ना? जब सरकार दे, तब तोका हम देब। सरकारे देत है, तब की दे दे, बताए दे, चीनी आ रहा, साला चीनी घोर के पी लिया, कहे जो नाटे खत्म हो गई चीनी, हम कहे ज्यादा चीनी की बात। चीनी एको तोला कोटा में आवत ही ना बा हमरे सबके। का गौना के सब ढो ढो लग जाता है, अरे ठकुरैया में रहा, हम जात नहीं। ते नहीं खिया ना आया, ठकुरैया के लग रहा। अब नाव लग पुराई तब ठीक है। हाँ, हाँ, वो बताए दे, नावे बताए दे। नाव बताए दी, बताओ, हमका पता ना लागे। का तोका पता लागे? आत्माराम ठाकुर खिया गिरा है, बतावत है, एक बोरी के चीनी गिरवा दे, कहे उनके भात परी रही ही। आत्माराम तोन के हियाँ भात परा रहत त एक बोरिया गिरी है। अबे ले कहत है, औता तोरे कौन भात परा है? हम लोग भात परा के देबे। हाँ, जब तोरे भात परे त हमका बताए, एक बोरिया चीनी के, दुइ बोरिया हम चीनी गिरवा दिए। तो इनके तरहिया में काहे ना चौरा जात? इनके तरही में बे जिया तहाँ कौन इनके तरही में चाउर गिरवा दिए? अरे बूढ़ी माई मरी रही। तो कहाँ बूढ़ी माई अबे मरी यहाँ? हमार माई है, इनके सास। तो मनाई दे, अन्न तेरही में भात में देत बाटे, हाँ। हमरे कर्जे में नाई दे। तब राशन ना आए रहा काकी। देख ले। ले, ले, हाँ। तब राशन, हमरे के राशन नहीं आए रहा, अब की जानत हुआ, तेरही परे, भात परे, तो 4 दिन पहले बताऊ, हम गिरवा देब। ले, ले, इनका 4 दिन पहले बताओ। हाँ, राशन सब बेच लेता। सारा जनता का राशन बेच खाता है, जानत हुआ। जान ले। तू जा, अबहीं हमरे ऊपर कंप्लेन कर दिया। जा, जा, सब तो जा। जबरदस्ती लेकिन ऐसे काम ना चले, हमारा फिर राशन चाहिए, ऐसे जानता भाई, ये कहियो दुआएं करे यहाँ। हाँ। हमरे घर एक मनई खाए के मारे, ऐसे बतावत है। तू जब राशन जब बटाई लागे, तू आवा करा, तुरंत तोहका राशन ना मिले, बताया हमसे। हम कहते हैं, तू अब 8 दिन बाद तू अउबिया, चौथे दिन अउबिया, तो राशन ना मिले। 3 दिन तो नॉर्मली नियम है कि राशन बटत है, 3 दिन में पूरा कोटवा खाली हो जात। देख ले, ना उल्टा चलता ना, 3 दिन बटत है राशन। काहे के ना आया? तो तीसरे दिन ना पहुँचे हम आज सबे दोपहरे। तो रसनवे ना रहा, तीसरे दिन तो जब पहुँचे जान तो रसनवे चुक गया रहा। तीसरे दिन ते कई चुन के चुक जाता है, अगर चढ़ाई के दिए गौना वाले तो ओका भागे पड़ ले आइए, का जान ले, जितना तू दमन करत आई राशन ना, सब तू उगुल देबे का जान ले। जा गौना वाले के लिया आए, हमरे ऊपर चढ़ाई कर दे, हाँ। जा। इनका डर दाव ना है, इनका डर दाव ना है, बेईमानी पुतारू बा। एका कह दे कि हम बेची थे, एका कहे कबूल नहीं करते। अरे, जो बेचत होई तब कबूल करी कि बिना बेचन कबूल कर ली? करबे, ये ना जब थाना में उगलवाई है, तब ना, ना, ठीक है, तो तू थाने में पहुंचवा दे। जा, हमरे पर एफआईआर कर दे, हाँ, जा। एफआईआर करा। हाँ, जा। इनका पत्रकार को बुलावा दे। मीडिया वाले बुलावा। हाँ, हाँ, बुलवा लिया मीडिया वाले का। लोग सामने से बोल दे, हाँ। बुलवा लिया। इतना कमन कहे हैं ना, सब दे देंगे। मोबाइल बुलवा लिया, बुलवा लिया। मोबाइल जब एक वीडियो से बयान करा बता। नहीं, नहीं, ठीक है, बुलवा लिया। चला। अब बोला। अब का बोली? भगवती पतोह हुआ रे, ओकर राशन कहीं ना दे, कै बजे बोला है? कौन भगवती पतोह? अपने गाँव के बाटी, भगवती पतोह ओकर राशन, हाँ, बोलत रहा, सुनत ही। ओकर राशन कहाँ गया? जवान बोले के रहा, बोल दीन, अब एका का जानत हो, एका दिखावत है हमका? अब मैं बयान होता। नहीं होई कि बयान जो देख रहा था दिन। और आत्माराम की यहाँ एक बोरा चीनी गिरवा रहा है, फर्जी गिरवा रहा है, का बोला, गिरवा रहा है कि नहीं? उनके भात परा रहा था, गिरवाए रहे। भात। हाँ। हमरे बूढ़ी माई मरी रही, एक बोरिया चाउर कहे रहे, देखो, ओका कहे ना जाई हूँ बोला। तब राशन नहीं, ना आए रहा। वाह, देख ले भैया, हाँ, हाँ, ठीक है, तू, देख ले, हाँ। इनके जबान लड़बड़ा गया है। एमा सब रिकॉर्ड होत बा। नहीं, नहीं, पूरा रिकॉर्ड कर ले तू। अब तू जाबे जेल बस, तो ठीक है, हमका जेल भेज दे, हाँ, ठीक है। तो भैया, 3 दिन के राशन हम ना पाए, तीसरे दिन राशन आए ही, राशन ना पाए ही, कोटेदार कहा था राशन खत्म हो गया है, बतावा 10-10, 20-20 मनई के राशन गए कहाँ? अब अहित कहत है राशन खत्म बा। हाँ, चला ठीक है, तू कह दे यार, सब रिकॉर्ड है कि इतना मनई पाए ना, ना, एक राशन गए कहाँ, एक गवर्नमेंट भरे अब। ना, ना, ठीक है, एक गवर्नमेंट भरे और का हम भर पाए? बेईमान, हमेशा बेईमान, हर एक महीना में बेईमानी करता है। सब बयान ही भाई है, एक हम तुरंत थाने में ना, ना, जा, जा, थाने एफआईआर हमरे ऊपर कर दिया, जा। कोटा के राशन चाउर खा खा बउरान जब राशन जैसे बटइ लागे पहली तारीख के, तो पहली दुइ में आ गया तो राशन मिल जाए, नहीं तो राशन ना मिल तो तोका सोचना ना दे के चाही। हम तो पूरा ना दे। तीसरे दिन तो काट ले, काट ले भाई। इनके पाँच जने हैं, कहे के यूनिट राशन? पाँच जने यहाँ तो 1-1 किलो, 5 किलो तो बना पाँच जने का। ले, ले। इनके कोटा से हमारा देखा। मतलब ये जने पीछे 1 किलो आवत है। हाँ। काहे कि सब कोटेदार देला या तो 1 किलो खाए ना। नियम बदल गया है, तोका पता ही ना है बा। वाह देखा। तो नियम बदल गया। इनसे सीखा। जानत हो। हाँ, सरकार 5 किलो देता है। ये बांटत है, जे कोटेदार बांटत बा, ओका पता बा। तो है, भद्रा ना उतरवा लेन तो बताया, अब हमरे सबके यहाँ पल्ले पड़ गया, तू आँखें चढ़ गया, सब हियाँ आए के जानत हो, जौन धमाल करत है, जानत हो, जब कोटवा जब बांटत, ओका पता लागत है। हाँ, 1 किलो के दे है सब भुसवा निकाल निकाल देता है, तो ओका पता लागत है ना। जितना आए, उतना दे पाओ, चाहे अटाए, चाहे जिन अटाए। हाँ, चला, ठीक है। लेकिन सबको वही नियम लगाए थे, 5 किलो देता, तो सबका 5-5 किलो, सब कटवा। हाँ, उहे या बाटे। हाँ, चला। जब पूरे में राशन ना आए, जब बोरा भर भर दे, आए नहीं, चला, चला, तू थाने चला, बताई। जा, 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 जा थाने। ऐसा ना मानिए। जा। तीसरे दिन उहे 3-3 चली, 8-8 दिन हम राशन बांटी, ये सब महीना महीना में आवे, तो इनका सबका राशन देई। जा, FIR कर दे हमरे ऊपर, देख ले।